से। हाँ, नहीं तो हमरे तो समझ नहीं आवती है दादा, अकेले अकेले कार्य करती ना, बड़ा नीक लागती है तोर दखिनहा, लेकिन हमें लागती नहीं। जब से बड़की जीजी गई है नौता करे, पूरा घर भारी हमरे ऊपर आई गा बाटा। जा हमार ललका जीजी, हम काहे हंसती बाटे, हमहू के नहीं नीक लागत अकेले काम करत। अगर तू चली जावती ललका जीजी, तो हमारा केहू नहीं रहते संगरी। तू हई नहीं कि नाते हम निश्चिंत हैं। तू निश्चिंत हो, लेकिन हम नहीं हैं यानी। दन्न से ननदिया आवती है, भौजी होई के तैयार खनवा, दन्न से बूढ़ा आवती है, दन्न से तहर दूनो सौतिनिये आवती है। केका केका हम संभारी, केका केका संभारी बतावत त? बड़की जीजी रहत रही त चार फटकार लगावती रही, 1 घंटा 2 घंटा चौक किनारे उनके लोग देखा नहीं परती रही। अब देखा दन्न दन्न आवती है, दन्न दन्न। एक काम किया ललका जीजी, अब की जब आई, अब बोलाई कहीं भौजी होई गया खनवा, तब कह दियो, आई के चुपचाप यहीं बनावा, हम जाई थी बाटा गोड़ फैलाई के सूते। हाँ, हमार माई, उनके लोग तो गढ़ी के रख दी हैं अब्बे। जानत है पृथ्वी पलटती रहती हैं दुई के दुनो जनी। ऐसन लागत बाटा कि जैसे उनके नौकर उतर उतरिया बाटन। अपने ससुरा नाई जाती, हियाँ हमन का कपारी पिए टंडव करती हैं। ए हमार भौजी, इतना चुभने लगी हूँ तुमको, छुरा तो नहीं हूँ, जितना कहती हो मेरे बारे में उतनी बुरी तो नहीं हूँ ना? ए भौजी, तोहर लाल पियर मुँह देख के ना हमें हँसी आवत आती, तोहर गुस्सा देख के। इतनी गुस्सा नहीं काहे हो? ए चंपा दीदी, चंपा दीदी, बुलाई गए, हमरा कुछ पूछे आवा गए रहा ना। हाँ भौजी, खनवा होई गा तैयार, होई गा, वो खबा तो दई दे भौजी, हमार गदहरवे भुखानी है। तोरे गदहरवन के एता ठीका लेके बैठी है, एता बड़की जीजी है ही नहीं, ऊपर से तोहरे लगे आया हमार कपार चाटती हो, जैसे लागत ही हमार दिमाग में चॉकलेट हुआ चॉकलेट। चुपचाप यहाँ से चली जाओ, नहीं जानती नहीं। भौजी जा तो हम चली जाब, लेकिन बताई दो खाबा, खाबा आई। नहीं भाबा, तै का दाई बतावत तोहरे लोगनी के देखती हो, अखिया खजुरवे बनती है। अच्छा भौजी, त कब तक होई जाई, कितना टाइम लागी भौजी? खाली इतना बताई दिया, हमरा इंतजार कइली, अब इंतजार। इंतजार कइली हैं, यानी के लोग इंतजार कइली हैं। तभी नवे से आवती हैं लब लब ही चौका मा, तभी नवे से आया पूछती हैं खाब भाई कि नाई भाई। अच्छा का बात बताओ, तो लोगन का पेट हुए या इंडिया का गेट हुए? हमेशा भुखाना ही रहती हो, कितना अटात है तोहरे पेटे में रामे जाने। हाँ नहीं तो, अरे तोहरे लोगन कितना हम खाई ना तो मोटका जिज्जी के जैसे होई जाई। अरे हमार दादा, अरे हमार बापा, ई, हे हमार ललका भौजी, तू तो हमेशा कहती रही ना अपनी मोटका जिज्जी का, माने कि बड़की जिज्जी कबो मोटकी नहीं कही थी, आज कही दियो। आवे द भौजी के, आवे द, शिकायत करी थी बाटे अब, कही जब तू नहीं रही चली गई अपने नैहरिया, तो ललका भौजी तोहरे पीठे पीछे बहुत बुराई की है, बहुत ज्यादा। हाँ, कही देबा मोटकी कहिया, गदहिया कहिया, उदवा कहिया, भैंसिया कहिया। हाँ, नहीं तब। ए ललका भौजी, तू हमन के देखे अघाती हव ना? देखे, देखे तोहरा दूनो जनी में कैसन टूट डारब हमरे। अरे मनई का मुँह हुए, निकल गा बतिया मुँह से। मनई के जबान हुए फिसल गे। तोहरे लोगन का चलती चलाई ना त घर भरे में रोज टूट डारब, रोज कलेश करब। हे नहीं त तोहरे लोगन के पाए के हमरे अघान है न घान। कुछ हुए, ललका भौजी मोटकी भौजी का मोटकी कही है। ई ले बात, तहु त बहिनिया कहे रे चंपा कलिया मोटकी, तहु त कहे है। आवे दा, आवे दा बड़की जिज्जी कब्बई देखा। तोहरे खिलाफ इतना बड़की जिज्जी के भड़काई भी ना कि ही लगे बोरिया बिस्तर समेत उठी तोहारी। जाई के ससुरा में तोहार गुजर बसर होई। हाँ नहीं तब। हमरे बड़की जी मा टूट डलई है। बड़की जिज्जी हमार बतिया सुनी है कि तोहार बतिया सुनी है? आज माई लिहो, आज माई लिहो हमार बड़की जिज्जी अउता होई है। हाँ, तो आज हम हुआँ गोरी है। आवे दे बड़की भौजी के, आवे दे, आज तोहरे लगन के ना, हम बताई थी बाटा खिस्सा। हाँ, नहीं तो जतने सोचा हमार भौजाई हुआ, भौजाई हुआ, वतने भौजाई कपारी पर चढ़ी जाती हैं हो। आ चढ़ी कर नागिन डांस करती हैं, कमरिया ऐठी ऐठी कर, दहिया भरी ऐठ बैठ ढारती हैं, भतारी कटौआ गए। जतने सोचा भौजाई हुए ना कुछ बोले, बसंती चंपा कली ना बोले, वतने तोहरे लोग हमन के ना उंगरी करती रहती है उंगरी। का भौजी, गोबर में उंगरी करबू त गोबर गन्हाई। हाँ, ई कहावत त सुनबाई किया हुआ बू ना। अब किहो ना उंगरी, आवे दे बड़की भौजी के, अब्बई देखा तोहरे दूनो जने के हम खिलाफ केतना बड़की भौजी के चढ़ाई थी है। अतरा घुघुटा ही ते, आ? अपने सौतिन से निपटे नहीं पावती, अपना गिरहबान में झांकी न पावती है, हमन के चली है ससुरा पठवा बोरिया बिस्तर बंधुआई के। देख लिहा, देख लिहा आज हम आ चंपा कली बसंती दूनो जनी न तांडव करे नहीं घर में, त हमन के नाव ना। यहीं बैठब, यहीं देखी थी है केकर हिम्मत है हमन के हटावे के यहाँ से। का घुरती है, का घुरती है दूनो जनी? तोहरा लोगन के कपारे पर नाई बैठी हन, अपने बापे के घर पे बैठी हन, घर पे। हाँ, खपड़ चढ़ी। हाँ, तोहार बाप भले घरा बनवाए रहे होइहैं, लेकिन घरा जब चुए लागी तो तोहार बाप ना पिठिया छोल दीहैं। जतना चर्बी तो लगन का चढ़ा बाटा, पसुआई दीहैं, पसुआई। जानती हो, बरसात महीना चलत है, आ तोहरे लोग उल्टा सीधा हरकत करती हो। आय दरा दखिनाही, रहाई दे, इनन के समझावे कौनो फायदा नाई बाटा है। कहा नाई बाटा, भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए, उहा वाली बाई। कही तहा चंपा बसंती में कायदा में रहबू, त फायदा में रहबू। भैंस के का बोली भाई? भैंस मटकी नाई है, मटकी के भैंस बोली, हमन के भैंस बोली भरे ना, नहीं ती जानती नाई है। तोहरे लोगन का संगरी बहुत बुरा हुई। क्या हुआ हो? क्या हुआ? केकरा नहीं डर लागत बाटा? क्या हुआ? हमरे दखिना काकी, हमरे ललका काकी परेशानी करे कोशिश करती है। तारा दोनों जनी केतना नहीं डर लागत बाटा? आ? का चाहती हो? का चाहती हो? दू दू डंडा खाए चाहती हो का? देहिया सजुआवे चाहती हो? आई देखा, आज के आवल बिटिनी हमन के आवती है सिखावे। या फुलगनिया, तोर हिम्मत कैसे भा हमरे बाप के मोहर पे चढ़ी के हमन के धमकावे के रे? धमकाव ते जाई के अपने नईकी अम्मन के, हाँ, नईकी सासू अम्मन के, हमन के ना धमकाव। या फुलगेना, फुलगेना, तुहैं आ हम्मै त साथे साथे हुआ के चाही, तो हमन के काहे आई हुआ धमकावे हुआ? इनके साथे रहा, ये गोझिया गुलगुला छानती हमनहू छाना। कौनो बात नहीं ललका काकी, दखिनहा काकी, इनका दूनो जनी त हम सुधार दिया पाए। इनका लोगन का कारण तोहरे लोग हमेशा उदास ही रहती है। आज इनका लोगन का विदा करब विदा। भतरा काटव नहीं ताए। हाई देखाओ, आज कयावल बिटिनी हमन के आई है सबक सिखावे। बोरिया बिस्तर बांध के हमन के पठावे चाहती है ससुरा। मार देब अइसन, मार देब अइसन ना, निकरी जाई कुल्ही अकड़ी। हाँ नहीं तब जा वहीं कलुआ के मारा, दखिनहिया के मारा, बिरेंदरवा के मारा। निक्की पतोहिया जान बना के दखिनहिया लाई, हमरे अम्मा, हमरे अम्मा के मारा। या माई, माई, कही ते चुपचाप वहीं बैठी रहने, डंडवा बा पहुँचाई देब तो लगन तक। हाँ, भले है कि अबही हमार छोटे उमरिया में कम है, लेकिन मारे हमरे आवती है। अरे तो दखिनहिया के पतुआ नाई हुआ से, दखिनहिया के मारे आवती है तो तोरा मारे आई, मने संगति के असर ई से तो रहती है। हमरे पतोह के बारे में अंट संट बोली ना, तो पकड़ का बजुआटा घर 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 गिराई दी, अब्बा पिछवाड़ा उछवाड़ा जाई काटी। हाँ, लगबू, लगबू हमरे पतोहिया मा, हाँ? मुँह घतन मुँह, थुथुन घतन थुथुन होता तो औरा तोहरे लोग बाजती। आवे दे बड़की जीजी का, तोहरे लोग का चुगली करबू? दूनो जनी का सही में अब की पिटवाई दिया बाए। का होई गे रे दखिनाही पतोहिया, आई गई का बड़की पतोहिया हमार? काहे के शोर मचावत रे पतोहिया, का होई गए? तोहार बिटिया हमन का दिमाग चाट के बैठ गई है। हाँ, गलती से हमरे मुँह से मोटका जिज्जी निकल गया बाटे, वही पे इतना बड़ा बात खींच के बनाई दी है। ऐसा लागत कि हमन का मुँह से पाप होई गया, पाप। कहाँ है दोनों मिली? कहाँ है, बताई देता खाली हम। कहाँ रहिया ए सासू अम्मा, कहाँ रहिया? वही रहिया जहाँ पुरानी अड्डा बाटे इनका लोगन का। कहे का मतलब तोर बाटे रे पतोहिया, खपड़ा बैठी हैं? और कहाँ बैठी हैं? हमरे कपारी बैठी हैं बूढ़ा टूढ़ा। ए पतोहिया, पतोहिया रे, भड़की ना, भड़की ना, आज इनका दोनों तीनों जनी का मारी का हम ये कड़ी निकाल लिया बा। पहले एक बात बताई दे, खबवा तैयार होई गए, बुढ़वा भूखान है। ई नहीं कहती कि हमरे भूख लाग बाटे, बुढ़वा काहे फसावती है? नहीं तो। ए पतोहिया, पतोहिया रे, कौनो बाती नाई बाटा। यहीं हम बैठ का इंतजार कइले, इंतजारी। बनाओ ते हाली हाली बनाओ। बनावे के बाद भिंडी के तरकारी रोटी दई दे, हम खाई ली। अब बुढ़वा के दई दे, बुढ़वा खाई लिए। जानत या बूढ़ पुरनिया होइगा बाटा, जांगर बल नाई रहिगा, तब काम करती रहते हैं। जहाँ तक रहा हमरे बिटिया के बात, बिटिया टिटिया जौन परेशान के तनन के रखे ही ना, टेंशन ना ले, आवे दे तो पतोहिया का, हमहू चढ़ाई दे पतोहिया का चार चूड़ी, कह देबा बैलाई दे हमरे बिटियावन के, बैलाई दे, जाके अपने ससुरा रहें, करें, खाएं। बियाह शादी मनई का करे करवावती है, आय? ये अपने कपारी पे लादे खातिर करवावती है, आय हमरे कपारी बैठी है। वाह अम्मा वाह, तुमसे ई उम्मीद नहीं रहा अम्मा, तो हमन के बारे में आखिर सोचत ही का हियो? मने हम तोहर बिटिया नहीं हुई, या पैदा नहीं भा बाटे नी, पतोहिया के बारे में इतना सोचे, बिटिया के बारे में कुछ सोचबे ना करा। करे पतोहिया हमार कनवा बाजती है, आय, इन्हन के वजह हम काहे सुनाती है? ऐसा लागत है कि जैसे हाउ सुमकुट्टहिया जोनी बाटी बसंतवा हुआ बोलत है, बोलत है आई। गजब बेइज्जती है। कौनो बात ही नहीं, गुस्सा ना करौ। हे पतोह रानी, गुस्सा ना करौ। जे करिस गुस्सा, वो अड़िस धुस्सा। ए पतोहिया, कही त बाटा, एक बेरी खाली मोटकी के आई जाई दे। आई जाए दे नौतवा कई के अपने नैहरवा से, ओके बाद देखे इनका लगन का हम खेला यस खेलाइत है, यस खेलाइत है। बड़ा खेला खेले का शौक बाटइ ना। अबकी अइसन खेला खेलाइब कि जाए के ससुरा टिहटिहैं, यहाँ गोड़ टिहटी नाई। हाँ, तो ऐसा करबे की सासू अम्मा, नाहीं फिर जानी जाई हमरे तीनों जनी गोड़ यहाँ नाहीं टिहटी। हमहू, हमार बड़की जीजी, हमार ललका जीजी भाग भाग जाब अपने नैहरे, वहीं रहबे तोहरे बिटियन घतन साली खाड़ी। फिर तोहरे पता लागी, जब आई हाथ पिछवाड़ा पिए, तब आई मजा। नाहीं, नाहीं रे पतोहिया, अइसन अइसन बतिया बोलि के ना दे हम्मै सजा। मजा त हम देखाइब चंपा बसंती के, आखिर होत का है ससुरारी के सजा। नैहरे में रहि रहि लिही खूब मजा, अब आई ससुरा में जाई के बाद मजा। ए बुआ, बुआ हो, कही त बाटे, हमरे मेहरारू के इतना ना सतावो। नाहीं जानत नाहीं, हमार मेहरारू डंडा उठाई त हम सोटा उठाइब सोटा। बइलाई देबे तोहरे दूनो जनी का। चुप रह दहिजरा का पूत, जैसे तोरे बापे के घर हुआ, वैसे हमरो बापे के घर हुआ। केकर हिम्मत बाटे बइलावे का? बापे के घर हुआ त का बा, बसिया डरबू? बाप त सदी बियाह कई दीने ना, जहाँ कई दीने वहीं जाए के रहा, हमरो बापे के घर बाटे, लेकिन हमहू त आई के तोहरे बापे के घरे रहित है। का करी, बियाह जवन होई गा बाटे। शाबाश फुलगेना बिटिया, शाबाश। आज तू एहसास दिलाई दिया है कि गंगाराम का बिटिया रूपमती तुहैं अपने घर मा लाई का कौनो गलती किहिन नाई। अबहीं तक हमरे बिटियन का बड़ा नखरा रहा, बड़ा घमंडी रहा, चूर चूर अब हुई। मारा फुलगेना बिटिया मारा, इतना मारी मारा कि इनका लगन का कुल हेकड़ी डरियाई जाए। पूरा छूट बाटे तुहैं, मारा गरियावा सारा, चाहे जवनी मना तवनी करा।